ई के आ हो, के आ, ई उल्टा है। देखा के आ यार। बेवड़ा वाला तो ना होए? चेक करा। देखा सूंघा मुना उना। नहीं यार, बेवड़ा ना बा। हमका लागत है गर्मी चढ़ गया है करे। वैसन लगता है यार। देखा, पानी ले आओ, छींटा उटा मारा हो तो। नहीं। नहीं यार, मुँह मुतबे। का बेवड़ा समझ लिया का? जब अरे दारू सारू पे होते हैं तो बात अलग रही। ए, वहीं बगलिए नदी वाला चलता, चिराग ना हो। पकड़ा फिर। उठावा यार, देखा एका। नहीं चला, पकड़ा। उठे, उठे। अरे, ओतरम ना छिदावा यार। पकड़ा। अरे, वैसे छिदा ले, का करेगा है? आराम से लाई चला, नहीं पता लग गिरा उरा जा कतौ। लाई चला। चला। का करबे आज? पता नहीं कहाँ की आ भाई। कौने गाँव से, कहाँ से आए, का होशो नहीं आवत है। ये कहाँ? अरे, एका पकड़ पहले, अपनो ना है। देखा यार। एका देखी तारे गिराए। उठावा, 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 उठावा जल्दी, उठावा, उठावा। एकरे वैसनो ना होश आए, अब पता नहीं का होई। पकड़ा, उठावा। अबे यार, ये तो है, ये हम सब भाई, ये तो पनिया लावा ना। यहाँ पहुँचावा भाई, लाई चला पनिया लग गया, मारा ले होता है यार। पनिया लावा। लावा यार। कैसा लगे पनिया? लावा, लावा, लावा। अरे देखा, वो कटा छोट और तना लाख खुली गई। अब उठे, जब होश आइए तो अब वो बताइए ना कहाँ लागा है। अरे देख ले, उस खुला उला ना कहता हो। खुला होते खून उन बहावे कर, मारा छींटा। अरे यार। पानी। देखा हो, देखा का भाई का। पानी चाही? पानी। ए, पानी लाया हो? पानी। पानी लाया? पानी नहीं ना यार। अब नदी वाला पानी यार। पानी। लावा, लावा, इनका पहले मुंह से धोआ और बताई। जा लावा, पानी। पोछा ओछा मारा। अब की ना पाया वो। हाँ, लावा, अब की इनका मुंह धोआ। ठीक, ठीक, ठीक। पानी। पानी। उठ बे। पानी। के आया हो? पानी। उठावा यार, उठावा यार। ए। पानी। उठावा। यार, उठते नहीं यार। अरे उठाओगे तो। उठाओ। हाथ लगावा, उठावा। उठा। उठावा। पहले बैठा। उठावा, उठ के बैठा। उठ के बैठा। रुका, इनके पानी वानी पोछा मार के बताई। ला पानी पोछा। पोछा मार पानी। बताने दो। अब पूछा है कि कहाँ से आए हैं? बताए। केकरे घरे कहीं? रुका, पूछा जाता है। भैया, पानी दे दे। भैया, पानी तो पिए वाला ना, ना, चला घरे पिया। सब कतौ जात रहे हुए तो ओकर देखिए यहाँ भैया, पानी बहुत जोर पियास लागा। पानी पिए नहीं ना। चला आवा, इनका लिया चला जाए घरे, वहीं पानी पियावा जाए। अबे गर्मी इनकी ज्यादा चढ़ गई है। भैया, बहुत जोर पियास लागा। भाई, चलो। भैया, घर कहाँ पता है? घर? हाँ। भैया, हम यहाँ कहाँ से आई है? घर कहाँ पता है? अरे, वहीं तू बेहोश पड़ा रहा, तो ओका छिदा के ले आए हमसे। पानी छिट्टा मार। भैया। रस्तों में वहीं पड़ा रहा। हम कतौ जात रहे, लागत है। अब कहाँ जात रहे, हमका सब का पता। अब रास्ता में गिरे रहे, तो हम सब छिदा के लाए नदी के किनारे। कोनो मिले उले ना जात रहे। टेंशन कौनो उस तो मैटर ना रहा नहीं। हाँ भैया। दारू वारू नहीं पिया हो? नहीं भैया, हम दारू ना पीत भाई। हाँ। तब फिर कैसे हुआ? कैसे हुआ गिर गया? अरे भाई, हमें बहुत जोर पियास लाग रही, बहुत तगड़ा घाम रहन में चक्कर आई गया पियास के मारे। अच्छा, मतलब तू दोपहरे से परा है? हम मान ले 10, 10:30 बजे घरे से चले हैं। कै बजे तहाँ भैया? अब आई तो 6 बज गया है। 6 बजे तहाँ। अरे राम। हाँ, 6 बज गया है। हमारे सब हुआं 6:30 बज गया है। 6:30 बज गया है। हमें सब लखत हुई है। चला, चला। कहाँ बात है? चला, तोका पानी पिया दी, ओकरे बाद जा अपने घरे चला जा, फिर छोड़वा दे। छोड़वा दी। घरा? हाँ। घरा भैया, मैं बहेलापुर है। बहेलापुर? बहेलापुर। हाँ। कौने कहती है? कौने आ रही है? बहेलापुर हम ई कहाँ आई भैया, हम कौन जगह? अरे, ई तो बहुत दूरी आया। कहाँ हम रहे भैया? कौन? वहाँ वही गाँव में हमरे नदियो किनारे वहीं गिरा रहा, जात रहा था। कौन गाँव आए? कौन गाँव हो? ये यार, इधर प्रसाद के पुरवा कहा थी का? भैया, नाम हमको ना मालूम है, हम दूसरे गाँव गए। अब यार, हमारे सब रिश्तेदारी यार, एक घूमे। पता ना। चला, उठावा इनका। उठावा इनका, ले चला। बहिनी उरे नौते हम जात रहे। कहाँ बा बहिनी घर तोरे? हाँ? हाँ, बता दे, हुआँ ही छोड़वा दी, नदी के होए। लोकीपुरा। लोकीपुरा? ये भाई, कौन साइड पर है? अरे भैया, दूर है यार, तबे 10:30 बजे चले, हम कहे 3-4 बजे तक पहुँच जाबे। आओ, चला, पहले तो घरे चलत बताई। चला, उठा। उठा, चला, चला। ले चला। चला, इनका लिया, चला। चला, चला। चला, आवा। चला, इनका लिया चला। अरे, की आवा, कहाँ की जाता है भाई, की रुक गया, बताओ। कितनी दूर है भैया घर तो? अरे, ज्यादा दूर नहीं ना है, यहाँ ही बा। ज्यादा ज्यादा पनिया तो है भैया, यहीं पी ली का यार? अरे, ई पानी खराब है जिन पिया यार। भैंस गोरू नहात ही, वो कथू पीबे भाई। बैठावा, ये बताई फिर। बैठावा, हम पानी लेके आवत है, हम पानी लेके आवत है, बैठावा। लाओ पानी दे इनका। जल्दी लाओ भाई, बहुत जोर प्यास लागी। लाओ फिर इनके नाव गाँव। ला। पूछा कहाँ बात है? गिलास ले आई? ऐसे पी ले। का वैसे पी ली, गिलास का कर? पी ले ऐसे। कौनो बात ना, ना पी ले। आइन तो मनाई हो ना हो। अरे बतावा, 10 बजे से पियासा हाँ। जब आपे सबे की हाल है, तो इनके बताओ का हाल होई? 10 मिनट भवा हमका तोका गए। तो आप जैसे देखा था, पूरा पसीना से भीग गया। और लाई? भाई, भाई, भूख लागत है भैया। भूख लागत है। यार, खाना खावा हुआ इनका। अरे यार, भूख लागत है कि यार, पड़बे करे। चलो भाई, हमका पहुँचाया हो। भैया, ऐसा करें, इनके ता घर कहाँ बा? घर बताए तो रहे। कहाँ बताए रहे? भुला गए हम खुदे। अरे चला, पूछे, पूछे, चला, चले हुए, चला। चला, इनका ले चला। उठाओ। बहुत दूर है भाई। तो का, वो गाड़ी है, गाड़ी से पहुँचा दे। खाना वाना खाओगे? खाना अबे बना ना है। ये ना जा, दुकानी होटल पे जाके। ला, होटल पे खाया। चला, ले चला। निकाला गाड़िया ना, पता लग फिर का तो। चला, हो, निकाला। दिक्कत हो गया इनका।